अरे कल्लू भाई, का हाल चाल है? भौजी ठीक ठाक ही? चलते भौजी से मिलवाए देते तो बढ़िया है। का यार, भौजी से का मिलवाए दी? भौजी से ना मिले कहा तो अच्छा है। तू काहे इतना दुखी हो कल्लू भाई? दुखी भी हो और गुस्सा भी, का बात है? का बताई यार तुम्हें हम, मेहरारू ऐसन मिल गई कि माथा खाए लेती माथा। चलो कल्लू भाई, कौनो बात नाई है, एक काम करो, चलो हमार भौजी से मिलवाओ तो, देखी भौजी कौन मेर के हैं। का मिलबो यार भौजी से, भौजी तोहरो माथा खाए ली है। अरे यार, एक दाईं मिलवाओ तो सही, मिलवाओ, हम का जात है। चलो ठीक है, नाई मानत हो तो लई चली थे तुम्हार भौजी से मिलवाई थे, मिल लियो भौजी से, अब देख लियो कौन मेर के भौजी है तहार। हर सावन में हरियर भइल, भदुए कुढ़ियाइल, लगते कुआर हई मनवा लुभाइल। अरे मलकिन, का करत ही हो? का करी थे? यह देखत रहन कि हमार चूड़िया पीला पीला है, आ सावन लाग गा, हमें हरा हरा चूड़िया चाही, हरा हरा साड़ी चाही, यको लइबो कि नाई? अरे मलकिन, काहे परेशान होत हो? तोहरे खातिर सब कुछ है, सब कुछ, जौन तू कहबू है। का हो, लागत बा दारू पी के आया है का? अरे नाई मलकिन, हम कहाँ दारू पी के आए? तोरे डर के मारा दारू पी के हिम्मत है हमार? अरे भाभी जी नमस्ते, और कैसी हैं आप? दहिजरी पुतऊ आए हमसे नमस्ते करे, हमरे मर्दे कहिया दारू पिया के लाए है और हमसे नमस्ते करत है। का दोस्त, मजा आए? देखे तार भौजी कौन मेर के ही। अब्बे देखे और आगे बढ़त है, वो देखो। वाकई में यार, सही जौन त कहत रहे, उहे बतिया सही है। तोर मेहरारू त सनकी टाइप के लागत ही हम। अरे मलकिन, हमार का ना दोस्त आए तनी चाय पानी व्यवस्था होई कि ना होई? तुम दारू पी के आए, हमको बताए नहीं, हम तुमका चाय पानी व्यवस्था करबे? अच्छा, तो तुम हमार रोज रोज खून पिया था, तो हम तोहार व्यवस्था नहीं करत हैं? सगरो काम, सगरो सामान, साड़ी, कपड़ा, घर के खर्चा के व्यवस्था हम करत हैं, तुम हमका बतावत हो? दैया रे दैया, आज इनहू मा जुबान होई गवा है। बोलत कैसे हैं देखो। तुमका का लागत है, तुम हमरे ऊपर चिल्लाई लेबो तो हम तुमका चाय बना के दे देब? हम चाय वाय बनाए के ना देब। जाए अपने बनाए के अपने दोस्त का पियाओ, हाँ। अरे तोरे जैसन मेहरारू का भट्ठी में जरावे, भट्ठी में, जौने से तप तप के जरो, तप तप के, हाँ। देख लियो दोस्त, हमार कौनो बात नहीं मनती है, कौनो बात नहीं मनती हमार, कौनो बात कि हम कौनो बात कह दियो, ई मान जा हरामजादी कुतिया। सगरो काम अपने मन के करत ही, सगरो काम। चलो दोस्त, रहाई दो, तोरे मेहरारू के समझावे बेकार है। चलो रहाई दो, हम जाए के बा अपने घरे, तो अपने मेहरारू के हैंडल करो, हमरे बस का ना है तोरे मेहरारू के हैंडल करब। अरे हमरे सार जवन है, कवन मेर बहिन भेजिन ही दादा। बिलरही, टिलरही, चुंगलही, दुतलही, गंधौरी, संधौरी, हरामजादी, कुतिया, दलिद्दरिन। अइया दहिजरी के पुतऊ चला जाओ, नहीं अब्बे अँखिया निकाल लिया मारी का बल्ला से, जान ली हो। दहिजरी के पुतऊ, हमरे मर्दे के हिम्मत ही नहीं परत हमें गारी दिया का, तू हमें गरियावत हो। जाती हो कि नहीं जाती हो, बस जुतवा निकाल जुतियावे लागा तू है। ओ my God, अरे भाभी जी, हम तुमको गाली थोड़ी दिए हैं, अरे हम तो ऐसे बता रहे थे। बतायो जाए अपने अम्मा से, अपने बहिन से, अपने खानदान से, हमसे नाई, ठीक बा? चला जा चुपाई मारी के, नाई तो भाई तहार भलाई नाई है। ई सगरा गलती दहिजरी पूते के है, हमरे मर्दा के। दहिजरी पूत ई और लइले आवत है, ई नवा नवा यार दोस्त हमें गारी देवाए। रह जा दहिजरी पुतऊ, तोहरे बरवा उखाड़ के मार ली पहले तू। अब बतावा और लई बरवा जुरे नवा नवा यार दोस्त लइबा, बतावा यू। भैया भागे जो ही हमार भलाई है, बहुत दबंग मेहरारू ही, बहुत दबंग। इस शहर का हो कि देहात के कुछ समझी में ना आवत है। अब बतावा कैसन लाग, मजा आवा? अरे अम्मा रे अम्मा, अरे अम्मा रे, ई हरामजादी कुतिया जल्दी हम्मे मारी सही। बड़की अम्मा रे, ये हमार अम्मा जल्दी आओ। अरे माई रे माई, कौन हमार बरवा हींचे बा? अरे हरजाइयो कुतियो भतार काटो। हाय रे मोरी मैया, हमरे बेटा के ऊपर हाथ उठाई हुआ तू। मेहरारू जात होई का हमरे बेटा को मारी, तोरे अपना हिम्मत। अरे बूढ़ा, ज्यादा न बोलो, नाहीं अब तोहरा ऊपर हाथ उठ जाई। जाने बरवा छोड़ दो हमार सीधे से तिहा, यही में तोहार भलाई बाटे। नाहीं अब कलुआ के साथे साथे तोहरा अब झोंटवा उखाड़ब। देखा थे, देखी नहीं, देखा थे, यह मेर पतोह लई के आए हैं तो यह मेर कि मर्दे के ऊपर हाथ उठावे। देख, हम्मे का कहत ही रे, का कहत ही, हम्मे हरामजादा कहत ही, देखत ही, ई पतुआ हुआ कि डाइन हुआ, डाइन। आज तक तोहन कुल हमसे जबान नाहीं लड़ा, ये हरामजादी हमसे जबान लड़ावत ही। रहि जा राम दीन का नानी, रहि जा। हमरे बेटवा के ऊपर हाथ उठाई, हमरे बड़की जिज्जी कहिया उल्टा सीधा बोलत है। रुको, रुको, यही लागे राम दीन के लगे फोन मिलाई थे, रुको। अम्मा रे, ये से हम बहुत छोड़ब। रुको, तोहरे बाप के आवे दियो तब बताई। नाहीं छोड़बो? अब बतावो। अरे मैया रे मैया, अरे दखिनहिया देख, तोर पतोहिया बहुत हरामी नी रे, दवाई ऐंठ दीस, बड़ा तेज पिरात है। जब कही त बूढ़ा हमसे ना लागो, हमसे ना लागो, तब नाहीं मनती तो लागो और। अरे भतार काटा, एतना बौराई गई हो, एतना ज्यादा। हेलो, हाँ समधी, तनी समधी फोनवा दिया तो। अरे बहिनी, कवन बात होइगा, तनी बतइबो हमहू का? तनी दिया फोनवा समधी, का हम अपने बिटिया के लइका जात नी मक्का, तनी बाजा पतुआ हमें नाहीं चाही। का सिखाए रही है, सिखाई भेजे रही कि सास ससुर का मारियो गरियायो, मर्द के ऊपर हाथ उठायो, यह सिखाई भेजे रही अपने बिटिया का। लइका जा हमार ना बेटवा राखी ना हम राखब। अब एका हमें तलाक दिया के तलाक। हाँ अम्मा, हम नाहीं राखब, हम तोसे पहिले बताते रहे, हम एसे बियाह नाहीं करब, लेकिन तू मानी नाहीं रहा, जबरदस्ती कराई रहा, हमरे फुलगेनवा से कराई होतू, तो हमार जिंदगी आराम से कटत। रहइ दे भैया, एका तलाक दे, एका तलाक। एका नगिनिया तो अब राखे ना, चाहे जवन होइ जाई, चाहे जवन गलथना करे के परी, चाहे जेल के बेल होइ जाई, लेकिन एका नगिनिया के राखे ना। आ एसे जैसे छुटकारा पाई, जैसे फुलगेना से बियाह करे। अरे समधिन बताओ, ई का बात होई गए? का नाम है? समधी तो तहार है नाहीं है वहीं। नाहीं है तो तू आवा, तू आवा अपने बिटिया के लइके जा। हाँ, नाहीं आज ना यही घर में तेल डाल के, मट्टी तेल डाल के फूक दिया, जान लू ना, या के लइके जा सीधे से ती। अरे ना, ना, ना समधिन, इतना भारी गलती ना कियो, नहीं तो तुही के जेल हुई, तुही का। हमारे बिटिया तो बाजा है, ये है, हम जनता है, बाजा है, वो मक्कारी है, कुली है, और बझिंदा है, लेकिन अगर तेल ना फूंक दियो तो तुही फंसबू, हमारे बिटिया ना फंसे। तो ठीक बा, नाहीं फूकब, लेकिन आके लई जा, हमरे बस का नाई है तहार बिटिया संभारब, ठीक बा? आवत हईन बज्जतऊ तहार बाप, आवत हईन, लइका जइहैं अब तू हैं। ये हमार जीजी ला तार हतवा मुंह मल दी तो दादा ही हर जाइए, हमारे जीजी कहता हुआ ऐंठ दी। हमें जीजी खोटवे ऐंठ दी, हमें जीजी खोटवे ऐंठ दी। तार जीजी कमावा कौन करी नहीं। इना सोचे तोरे बिन घर राख हम सब बट, अब हम चलिया जाब।